अब का भा साहेब, इतना कस पेटवा ना, हिन मूत मारब हम, दुई बूंद तो निकल गए, इतना प्रेशर झेल नहीं पाई। ए जी, तनी से आई हमार डोरी कस दी, तो हमार डोरी नहीं के कसाता। सुनत है, वहाँ तोहार डोरी नहीं कसाती है, हियाँ हमार बोरी नहीं कसाती है। रुकी रहा। लाव, कहाँ बाटे डोरी, कस दी। कस रे, मैं डोरी नहीं है, खाली हुक दिखाता है। तो लगा दे ना हुक राजा जी। लावा लगा दी चोलिया के हुक रानी जी। कहाँ गो घूमती, अबे नहीं लागा है। ई कौन बदतमीजी आटे? अबे तुम्हार बदतमीजी देख कहाँ? डोरी नास तुम्हार लाल टपक पहुँच गए, कहाँ है, कहाँ है, लावा बाँधी। और देखा था यहाँ घर के अंदर अंदर प्लास्टर हो जाता है। घरा कमाए कहाँ लगा जाएगा नास पिटाऊ का। और शकल देखा हमार शकल। पूरा सुपंखा लगे लगा है। कबूल है, कबूल है। कबूल कराया है यहाँ। एमा हमार का गलती बा? एमा तो नहीं का, हमार गलती है, हमार गलती है। घर में एक नंबर नहीं है। हफ्ता हफ्ता हम जाते रहे ब्यूटी पार्लर, एक उचरा धागा से, और ना उचरा ना अब तक आईटीआई वाली बाबा बन गए हुई हम। अबे लखत है, लखत है का नाश हो जाए। ते एमा हम का करी? तू नहीं का, हम करब, हम करब। चाहे घर में खाए खातिर पैसा हो जाए नाही, हमका ब्यूटी पार्लर जाए खातिर पैसा चाही, नहीं तो मोहना ना पीछा घुमा दे। हट जा रे, उठ, उठ निकाला। सीधा तो यह कोने है, लिखा यह कोने है, सारे न उल्टा छाप दे हैं का? हवलदार, ए हवलदार। ये हमरे समझ में ना आए। का है बे? तोर साहिबा कै बजे आई बे? ए, इज्जत से। हो, हमका लाग गाड़ी से आई, पर कै बजे तक आ जाई बे? आ गए ना, आ गए। नमस्ते साहब। खड़ा हो, साइड हट। वैसे तो कोनो थाने की इज्जत नहीं रह गया है, अबे तबे से बात होत गया है। साहेब, हम ही कहते हैं, हम तो बेपनाह ही साहेब। बेपनाह नहीं, बेइंतहा। हाँ, हाँ, हाँ। ये मोहब्बत करे आई है, बेइंतहा नहीं, बेगुनाह। मगर साहब, हम ही कहत ही, खाली वहाँ हम 500 खुल्ला लेत रहे। बंदूक दिखाई के। भाड़ू साले, तोका मार मार के ना एकदम नीला कइ देब हम। एकदम चिराग से निकला हुआ जिन लगबे। औकात में रहा, इतना समझा बस। रखता, खड़ा होइके, पानी भर के लाओ। साहेब, हम अंदर कर मोड़ी। ए, रुक, का बात है, बोल। का बात यहाँ का साहेब, आपके जेल में कैदी कोनो इज्जत नहीं ना है। इज्जत नहीं है? देखा बात है। गुस्सा ना, गुस्सा ना। बोल, का बात है? हम ये बोल रहे थे सर, स्टिंग मंगवा लीजिए, स्टिंग। इतना बजट अपने पास नहीं है स्टिंग पिए के। अब सक सक रहा है भाई। जा रे, लाल रंग घोल आई, भाग। डॉक्टर साहब। डॉक्टर, इंस्पेक्टर, बोल का बात क्या है? हमरे मेहरारू के तीन लौंडा हुआँ छेड़त है मिलके। तो वही तीन कम है, हम चली? साहब, साहब। और चल भाई। ई का बात करता है? साहब, साहब, हम चला। हाँ, चल रे, सब मिले चल। इंस्पेक्टर हो के ऐसी बात करे तो शर्म आवे चाहिए तोका। अजीब बात यह है, मेहरारू तोहार छेड़ जाती है, शर्म हमका आवे चाहिए? माटी है यार एकदम तू सबे। ऐसे अच्छा हम रेलवे स्टेशन चला गए तो हमार काम हो जाए। इतना हैरान हो जरूरत नहीं ना, मेहरारुआ या। साहब, बेइज्जती होती है। हाँ, तो करा बेइज्जती। धन, पानी लेके आओ। साहब, साहब, पेशाब लाग गया है। हाँ, तो कर पेशाब। हट! अंदर नहीं, बाहर। हट! अब का भा साहेब, इतना कस पेटवा ना, हिन मूत मारब हम, दुई बूंद तो निकल गए, इतना प्रेशर झेल नहीं पाई। अरे तो गेट खोलबे ना, तो पूरा जेल के तोरे ऊपर गिर पड़ी। जेल के बजट पास नहीं था, अपने पैसे से बनवाए ही। एक आध दुई और कैदी आ जाते, हम आवेन करिए। रुका रहो, आवे दे हवलदार ना, वही गेट खोल के तोका लई जाई। साहेब, हाँ। आ गए। ए हवलदार, गेट खोल रे, एक लई जाए, पेशाब करे लागो। निकरा। जल्दी आया तो ना सारे। जा, मूत ले। और देख, ज्यादा दूरी जाए ना मूते, बगिया में लाए नहीं है, बिगो लागा थे। साहेब, तनी हथकड़िया खोल देते तो मूत ले। भगबे तो ना? नहीं, नहीं साहेब, विश्वास नहीं ना हमरे ऊपर। हाँ, ऐसे जा। साहेब, का भा? हमार जीव मचलाता है। जीव मचलाता है? हाँ। गदेल उदेल तो नहीं है? हाँ साहेब, दुई गदेल है, मगर घरे पे हैं। घरे पे नहीं पूछत है बे। फिर? तोरे पेटवा में पूछत है। का मजाक करता है साहेब, पेट में कैसे गदेल रही? हम 2 दिन से बरस नहीं करे ही, सोच रहे ही पेटवा पे चढ़ के तो तुम तोड़ लेत और कई लेत, हमार मना सही हो जात। अच्छा जा कई ले। ओ, भागे ना, ठीक है? का साहेब, इतना नहीं विश्वास है, पेड़वा पर से कैसे भाग जाब? कितनी देर लागी बे? बस हो गया साहेब, हो गया, आवत है। अबे, इतनी मोट दतुइन के करत है? हम करी साहब, हम करी थी। कैसे करबे? कइके दिखाई? हाँ, कर। अरे, ए भैया, ए, काहे मारत है भैया? ए भैया, छोड़ दे, 1500 रुपया की नौकरी करी थी बस। 1500 नौकरी का था? ए भैया, बे कहा हमका था ना, बे कहा बे? हाँ? ए भैया, ना कहा। बे कहा बे? ए भैया, छोड़ दे। का समझा बे? सारे थाने में खाली अपन गर्मी दिखाया और बाहर नहीं, इतना मारो ना, पोक मारो, पोक, पोक मारो सारे। ए भैया। हिया, हिया, हिया। ए भैया, रह दे। बे कहा बे, बे कहा बे? नहीं। भैया कहो, भैया कहो, भैया कहो। भैया, भैया। जा अपने थानेदार से कही जा, हाँ? भाग गाऊ, भाग यहाँ से, भाग सारे। ये हम पेशाब करो, हमारे पेशाब निकल गए। चली तो साहब का बताई। साहेब, साहेब। हैं? मेहरारू हेराय गए है हमार। कितना दिन से? ये तो पता नहीं ना। हैं? तो ससुराल कहाँ है? ससुराल नहीं ना। शादी भया है? नहीं, शादी बरे तो हेरत ही मेहरारू। अबे साले। अरे तो हम इंस्पेक्टर ही, पंडित नाही। कतौ जा देखा, जहाँ शादी के पंडाल लगा होय, होई जा, लड़की फंसावा, ब्याह करा। बहुत सही साहेब, राय मशविरा बहुत टॉप दिया हम, अब ठीक है, बहुत सही। और वैसे भी आजकल लड़के एकदम बुढ़वे मरत यहाँ है, जाके उनके मिल जाइए। और देखा पुलिस स्टेशन छोड़ के ना रेलवे स्टेशन चला जाए भाई साहब। बताओ वाला सारे अबे तक ना आए पाए। साहब, आ गए। कह दी? साहब, कह दिया कि बिगवा उठा लेके बा। तो तय का करत रहे सारे, जब कह दी उठा लेके बिगवा तो? साहब, बिगौना लड़त रहे, हमरे हाथे गोड़े में सगरो लाग गा है। अब करे ई हथकड़िया तो कैदिया पहिने रहन ना, तो कैसे पहिन ले? साहब, एक बिगौना पहिना दी थी। हवा बताओ बे सारे, साफ साफ बताओ का भा है? साहब, कैदिया कैसे समझाते तो तीन तो रहे। चढ़ा पेड़े सूटे तोड़ गिलास मारी से हमका मार के भाग गवा। देख सारे, एकदम तू बैल हा। तोका हम मुतावे खातिर भेजे रहे कि तोही तुरवावे लगे बे? साहब, कैसे मार जो मचलाता है तो तीन कर भाई बने हम। काहे किरिया नहीं ने, तू 1500 रुपया में खाली आए के हियां मुंह नाचा लाठी लेके बस। तोका हम सस्पेंड करता ही। Yes sir, I am suspend. Sir, हमार सैलरी बढ़ गई ना? बैगन। I am suspend. Suspend के मतलब हो तो ससुर की कल से ना आया तू। टोपी दे, निकाल, चल। नहीं सर, टोपी ना देब। एके बारे हम 1 लाख रुपया एडवांस दे रहे हैं अलग से। लाइक भाग, भाग, निकल। बताओ, अब हम छुच्छे बैठी, एक ठी मनोरंजन के पात्र रहा, वो सरवा चला के मुंह तक बहाना भगवाई देन। चल भैया, गाड़ी चल, स्टेशन आ गया ना। बोल डॉक्टर साहब सामने बोल। जितना मनई आओ सब डॉक्टर साहब बोलता है, हम इंस्पेक्टर साहब है। तू चाहे जौन साहब हो, तू का हम साहब कहे ना, तू चाहे डॉक्टर साहब हो या इंस्पेक्टर साहब हो, अब बीच में बोले ना, चुप मार के हमारी बात सुना। थाने में आ गए ना तो अब बोल, तोरे पर ना कोनो दबाव है, ना कोनो जोर जबरदस्ती है, ना तोका हम कबो कुछ कहे ही। तू अपने खुशी खुशी हमका हर महीना 5000 रुपया देबे, खाली ब्यूटी पार्लर पर जाए के ही दाढ़ी उखाड़े खातिर। बोल, बोल। ये बतावा, तोहरे ऊपर कोनो दबाव है का? गटइया छोड़बे तो बोलब ना। हाँ, बोल, चल बोल। ए साहब, ना हमरे ऊपर कोनो जोर जबरदस्ती है, ना कोनो दबाव है। हमार मेहरारू एकदम गाय है, हम इनके लेरुआ, इनका अपने खुशी से हम हर महीना 5000 रुपया दे ब्यूटी पार्लर जाए बरे। साहब, कदा एडवांस दे, पहले एडवांस। एडवांस दे रे। साहब, घर पे रखे है जेबा में। अरे तो मेहरारू मांग देते। तो घर चलिए साहब, हम दे देबे। तो साहब, हम आपकी जिम्मेदारी जाते ही घर अब नहीं हो तो हम तोहरे लगे आउबे कल। हाँ, ठीक है, ठीक है। चल। ए, हमरो 100-200 बोहनी कराई दे। अरे तो बहन कहाँ बा? दे, झूठ झार बैठा है सुबह से।